गठिया तोड़न बाबा नाम बा हमार। भूत बा, प्रेत हो बा, हिलाए गिरा। तीन है। का बा हो देवता? अरे यार, वही हमरे तेगलवा के यार। का बा तेगलवा के? ओकरे का नी का होइ जा है यार, रतिया में न सोवत, न सोवत दे, पूरे घरा भर के परेशान कर दीन बा। का भा? हमका लागत है। का दिखाया कोनो सोखा के? अब हमका यार भाई पता होता ना, यह जानता है, अल्लाह भूत पर तो जी को बाबा के लगे लाई चला ना, सोखा के लगे कोनो ठीक। लगे चला जाई। चला ये नरमुंडी बाबा, हाँ, उन्हें दिखा दिया। नरमुंडी बाबा? हाँ। कहा वो तान्या झा, तान्या झा, कहा तान्या झा से हमको प्यार हो गया, हम यार का बताई, हम बहुत समझा ला दिमाग को। प्यार हो गया तो प्यार मिले ना, इधर वो पागल। हमका लागत है ना पैसा सब उधार नहीं देते। उठावा ले चला। ठीक है। चला यार, जान कहाँ लिए चला? अरे यार, इधर। चला जाने। चला, ठीक। चार जने पकड़े हैं। चल। चल। मारा, मारा, मारा। अरे, छोड़ दे। हट। हट। गाड़ी पे। हट, हट। आओ, आओ, बच्चा, आओ। प्रेत राज के। कहाँ प्रेत राज के करे, पूरा प्रेत पकड़े बा यार, पूरा एकदम। नरमुंडी बाबा आप पूरा एक शकल। तोड़न बाबा। नरमुंडी के हाँ, चमर दोख, रुक, ठक। गठिया तोड़न बाबा नाम बा हमार। भूत बा, प्रेत हो बा, हिलाए के रख देब हम। हमार नाम बा गठिया तोड़न। हम जात है। कैसे जाबे? ए, पकड़ा हो दू जने। भैया पकड़े रहा, इनका चंदन लगावा जा, पहले बताई। कोई एक तेल एक चंदन बनाए ही हमें। ए, ए, समर जा, समर जा बच्चा, समर जा। ए बच्चा, एके तो यार बहुत अरे राम राम। एके यार लागत है बहुत बड़ा भूत पकड़े बा यार। हमरा थोड़ा। एकरे तो यार बहुत बड़ा भूत पकड़े बा। ई कहूँ गरहा लागत है, जानता है? लेडीज के नाम जौन, वह लेडीज, वह एकरे चुड़ैलिया पकड़ेन बा भैया। पूरा एकरे वह चुड़ैल पकड़े बा। इनका पूजा पाठ वहीं तुरंत करे के पड़े। कह दे बाबा जानता है। इनके पास चार चुड़ैल यहाँ। हाँ। एक तो जौन आटे मऊहरिया का है। No, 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 no. Tania झाओ का है। इनके पास दोनों चुड़ैल यहाँ। कह दे ना आया है इनके पास दोनों चुड़ैल। बा। बा। देखा भैया, बताएं कि ना बा। No, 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 no. तो इनका भैया खर्चा तो बहुत ज्यादा ना आया है, 100-200 का है। तो का भाई हम उपाय करत हैं इनके। अब भाई झाड़ साइड हो जा भैया, चुड़ैल बहुत खतरनाक किया है। नहीं तो भगिया ना, पकड़ा जाए कैसे? भगिया कहाँ, इनका अपने चंगुल हम लपेट ली नहीं भाई हम। ठीक है, ये भाग ना सकते ना। छोड़ दी बाबा इनका। छोड़ दा। No, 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 no. लौट जा चुड़ैल। बटखोदवा वीर बाबा चुड़ैलिया आई। No, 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 no. लटफोड़न बाबा के लगे आया है। ई खाली न जाए, एका कुछ न कुछ होए बच्चा उपाय। चला। अरे मटवाई ना माता कलवाई ना भूत पारतवाई ना कैसे जगाई ना। बोल कौन चुड़ैल है? बोल। माता कलवाई ना, माता बोलवाई ना, बोल दे चुड़ैलिया ना। कहाँ का है चुड़ैल? बोल, बोल कहाँ चुड़ैल है? बोल ना, झुका दिन जाबे बहिते 2 मिनट में। भैया, हाँ। इनका लवांग लागे, हाँ। कपूर लागे, हाँ। लसोढ़ा जल लागे, पिपरौधा जल लागे। बाबा, ई सब कौन जड़ बताए? ए, ई जड़ बच्चा तोहका यहीं जाए तिवारीपुर वाले नरवा में तोहका मिले। अच्छा। यहीं तिवारीपुरवा नरवा, जौन ई नरवा बा, खलवा उतरबे ना, तो वही सारी जड़िया है आजू बाजू में आपके मिल जाए। अच्छा, अच्छा। और एके लायक ही दहिने गटैया में बांध दे है। ठीक है। एके भूत शांत हो जाए, आज एका थोड़ा आराम मिले। हाँ। 100% मान चला महाराज जी, एका 80% आराम आज मिले। अच्छा। कल फिर ले आया, लटफोड़न बाबा के लगे, इनका हम एकदम सही कह दे। टेंशन तनिक भी लेहा जिन। जब बहुत ज्यादा है ना, 400-500 रुपये खर्चा होए। इनका एक बाबा, यह गाय बाबा का रहे, वो बताएन, कहेन एकरे रड़ापा वाला भूत पकड़ ली। पकड़े बा एकरे, असल में उमर के काफी हो गया है ना। लमसम एके 28 साल की उमर चलती है, एकरे परेत चुड़ैल पकड़ ले। नहीं बाबा, ई तानिया झा के है? ई तानिया झा भैया, ई भूत आटे। एका कहा त नुआ का घर जौन है तानिया झा के समस्तीपुर में है बाबा। हाँ, समस्तीपुर से आए हैं। का रहा का, कबो एक दाँव बकवा ले बाबा, कोनो मंत्र। अरे, अरे। चला, ठीक है, ध्यान लगा देते हैं बच्चा, और बाकी कुछ है ना इनके ऊपर। बता जा। माता कालवाए ना, माता चुड़ैलिए ना। बोल, कहाँ से आए हैं? समस्तीपुर से। बोले भैया, बोले समस्तीपुर से आए बा, मगर एके बस उहे उपाय है कि का एका मार देते बाबा, भाग जाए ती जो 16-32 आना लागे तब भागे भैया, इनका भाग न जाए, इनका हम पैसा कौड़ी सब दे बाबा। ठीक है बच्चा, हम पैसा कौड़ी लेबे ना करतेन बाबा जी, ई बिना बाबा के नाम लठोड़न बाबा। बाबा, तू हियाँ काहे ईंटा खूंटा के लगे बैठा? ईंटा खूंटा बच्चा है बिना बैठा है, सब ऐसे चेला गड़ावत है, सब साथ बाबा लठोड़न यहीं रहन। अच्छा, बड़ा नाम सुने है बाबा तो है। बहुत नाम है ये है बच्चा, काहे बिना कि आज हम हियाँ 14 साल से बैठत है। अच्छा, अच्छा, अच्छा। और 14 साल से 14 लाख आदमी आए हुए हैं, उद्धार भव होए। देखा। पर बाबा ऐसे नहा लठोड़न दास। हाँ, हाँ, हाँ। ठीक है बच्चा, जा, जा, कल से आए, चुड़ैल, हम ही रहोगे।